हो, तू कहाँ घूमत बाट्यो? हमें जाए देर होत बा, माई बलाए रही, खिचड़िया चले बा, और तू अबहीं तक घूमते बाट्यो, कब चलबो? अरे कुछ नहीं, वो काका खिया चला गए रहन, काका के तबीयत तनिका खराब बा ना, उन्हें देखे चला गए रहन। चलो तैयार हुई जावा जा, फिर चलत बाटी। कहाँ हो, तोहार सपरइये नाई ओराती बा, कहत रहू देर होत बा, देर होत बा। अरे जल्दी त करो, चलहु म टाइम लाग जाई। अरे का करी, 6 महीना बाद चलत बाटी तो थोड़ा सा तैयार होइ जाई। अरे वहाँ भौजी मिलिहैं, हमार सखी सहेलर सब मिलिहैं, सब हमार गोहरत होइहैं। अरे थोड़ा तैयार होइ जाए दो, का करी, सर सामान ले ली, 2-4 दिन रुकी जाब। चलो ये बैगवा बा, तैयार होइ गया, लेके चलो, चलत बाटी। और का भाई, स्कूटरवा ले आयो? हाँ। ठीक बा, लाओ बैगवा ले चली। अरे मोटका, एमा काव धइ लिहे हू, बड़ा भारी होइ गे तोहार बैगवा तो। काव भर लिहू हू मोटका एमा? अरे कुछु लई जाती बाटिउ जौन हमरे घरा से, काव लई जाती बाटिउ? अरे काव लई जाब, आपन कपड़ा लत्ता, मेकअप का सामान, 1 किलो मिठाई, इहे कुल धरे है, और काव लेके जाब? काव कमाए के लायक दिहे बाटिउ? अरे अच्छा, अच्छा, चलो जल्दी चलो, ठंडी महीना बा, चलहु पहुँचहु म देर होइ जाई, रात होइ जाई तो ठंडाई जात जाबो। अरे मोटका, ठीक से बैठ जाओ, नहीं पता चले तो पीछे से लुढ़क जाओ। अरे हम इतना बेवकूफ समझे बाटे का, स्कूटर पे हम नहीं पहली दाई बैठत बाटी। अरे हमरे दादा के दीन स्कूटरवा हुए। ठीक बा, अच्छा चल, चलो, चलो, अब चली। कहो मम्मी, अभी तक बुआ आई नाई, आज कहे रही आवे के। अरे बुआ जल्दी आई जाती, देखो हमें खातिर मिठाइया लइहैं और काव काव लइहैं। देखब, हमें तो बहुत बेसब्री से हम तो इंतजार करत बाटी अपने बुआ के, हमार बुआ जल्दी आई जाती। हाँ बेटा, हमहू इहे अगोरत रहन, पता नहीं कहाँ रह गई दीदी, अबहीं तक आई नहीं, संझा होइ जात बा, ठंडी महीना बा। पापा, कोनो फोन वोन आए रहा? दीदी अबहीं तक आई नहीं। नाही दुलहिन, मोटकी फोनवा नाई किहिस, हमहू इहे सोचत रहन। अच्छा ठीक बा, रुको देखित है। अरे ई तो आइ गे मोटकी, हम तो फोनवे मिलावत रहन। अरे पापा, हम आई गएन, का करी, बड़ा देर होइ गए निकरत निकरत। पापा नमस्ते। अरे हमार भौजी हो, अरे हमार भौजी हो, इतना दिना हम कहाँ रहन? अरे हमार भौजी हो, बहुत मोहिया लाग बा, इतना दिना होइ गे भौजी। अरे हमार दीदी हो, अरे हमार दीदी हो, बहुत मोहिया लाग बाय। अरे हमार दीदी, इतना देरिया से अगोरत अगोरत अखिया हमार कट गए हमार दीदी। अरे हमार दीदी हो। पापा नमस्ते। खुश रहो बिटिया हमार। बेटवा जाओ बुआ के बैग वैग ले आओ, धई दे। बुआ नमस्ते। फुफ्फा नमस्ते। फुफ्फा नमस्ते। लाओ बैगवा धई ले। खुश रहो, खुश रहो बेटा। खुश रहो बेटा, और ठीक है? हाँ बुआ ठीक है, बैठो हम पानी लावत बाटी। लियो बुआ, पानी पियो, लड्डू लेके आयन। और दीदी अपन हाल चाल बताओ। कुल ठीक बा भौजी, और अपना बताओ, अपना ठीक रह्यू? जाओ बच्ची चनरपति, अपने फुफ्फो के पनिया दे आओ, उन्हों पियासा हुइहैं, इतना देर से आए। ठीक बा मम्मी, हम जात बाटी। भौजी आओ बैठो। बैठत है दीदी हम। भौजी तिलक लड्डू या ढुंढवा बड़ा नीक बनाए बाटिउ। हाँ दीदी बनाए लिहन, हम कहेन दीदी अइहैं, जीजा अइहैं, सबका खाए के होइ जाई। खिचड़िया बा तो सबका बटाऊ तो लागी। दे दे दीदी, लिहे जाओ अपने घर हूँ। भौजी लागत में माई वही कुंभ में रह जइहैं, 1.5 महीना तक कुंभ बा तो वहीं रहिहैं का? कब तक आवत बाटी? और कौनो उनका टाइम बा कि कुंभ में बैठी गई वहीं? उनहू गई साधु संत के साथे वहीं बैठी गई। अरे कह दो अब चली आवे। दीदी फोन किहे रहन, लेकिन कहत रही कि नाई, यहाँ बहुत अच्छा बा, सबेरे सबेरे गंगा स्नान होइ जात बा, और बहुत मनई आए बाटिन दीदी वहाँ कुंभ में। अरे लाखों लाखों करोड़ों करोड़ों मनई नहात बाटिन दीदी। उनहू मना नाई कहत बा आवे का, काव करी? अरे भौजी, हमरे आवे पहिले आइ जाती तो ठीक रहा, उनहू से मिल लेई, ढेर दिन होइ गया रहा, महतारी हुआ, का करी। अरे दीदी, अबहीं रहो, अब कुछ दिन आ हो, अब कुछ दिन रहो, 10-15 दिन रहि के तब जायो। भौजी, दुइये चार दिन रह पाइब, हमरो नंदी आवत बाटी, तो नीक नाई लागत, ये कहिहैं भौजी चली गई। ठीक बा दीदी, अम्मा का आइ जाए दियो, तब जायो। ठीक बा। और भौजी, गाँव गढ़ी के सबका हाल चाल ठीक बा? अरे वो काका जौन रहीन, चंदन काका, उनके बिटिया बियाह परा कि नाई परा भला? नाही दीदी, अरे वो बहुत कंजूस बाटिन, कुछ दान दहेज दियत नाहीं, जे दान दहेज नहीं करिहैं कि आज के जमाना में बिटिया बियाह करी। हाँ भौजी, सही कहत हो, कंजूस तो बहुत हैं काका। अरे भौजी, करियवा हमार भतीजवा कहाँ बा? अरे ओका करती कपड़ा लाए रहन, मिठाई लाए रहन, निकारिस कि नाई? अरे दीदी, तोहार भतीजवा निकाल के खात बा। ठीक बा भौजी, हम खाई करती लाई रहन, वही करती। ठीक बा भौजी, अब हम चलत बाटी, ठीक बा? फिर जल्दी आई भौजी। ठीक बा दीदी, जात हो अब, काव कही, गठरिया उठरिया बांध देत बाटी, ले जाओ और लड़के उनका दे दी, हमरे बहनों उनका, ठीक बा? का हो मोटका, केतना देर लगाई दिहू? एतना देर से हम आइके अगोरत बाटी, अबहिन तक तू निकरती नाहीं रही। यही नाते हमार मन नाहीं कहत कि तू यहाँ आओ। का करी, एतना देर लाग गए, सबसे मिलत मिलावत टाइम लाग जात है ना। तुहे तो इहे करे के बा खाली, बस जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो। जैसे लागत बा तोहार बहुत बड़ा नुकसान होत बा, यहाँ आई गयो तुम। अरे ना आई तो हम खाना दाना नाहीं पइबो वहाँ। ठीक बा, बैठो, चलो जल्दी चली, नाहीं तो संझा होत बा, घरे लड़के अगोरत बाटी। ठीक बा, चलो चलत बाटी।